देखा, राँड़ा 12 बजे बनावत ही, अपने घरे रहत रहनी है, रहत रहनी है। अब बिना तनाए तीसी पाए गनी चन्ना, हमरे बेटवा के पाए गनी, घरे औकात ही रहा है बियाह कैले भर के। इतना हट्टा कट्टा हमार बेटवा, सफाई करनी, सफाई करनी है। ई माई के दिन भर, दिन भर वही घर घुरावा मचौले रही। का रे हे रामललवा के माई, रामललवा के माई रे, वही भीतर आयल लो। का रे बुढ़िया, का चिल्लात ही रे? ई बता, का दिन में बुढ़ाई में टट्टर करल करली? टट्टर ई करथी, ई कौनो खाना बनौले देला है? कै बजे से सूर्य कहाँ गए न करे? तोरा कोप उठ गया? बुढ़ाई में तोर ढेर भरसा भला खाए के? ज्यादा जिन बोल। तो तोहू ज्यादा मत बोला। सास और सास की तरह रहा, कोशिश करा, माई हमार मत बने। माई मत बने हमार। खइया, जब देखा तब इनका खइले कने के पता नहीं पेट तोरे बाप के कमाई खाती का रे? तोरे बाप के कमाई खाती का रामललवा लिया के देले हमें? हे देखा, हम कदी सहूलियत से बोले थे, मेरे बाप के जाए मत, मार बालू चला अब पैसा भोग देबे। हम ये भोग देबे। भोग देबे। नहीं था, बुढ़िया नहीं था, बुढ़ाई में लवंडी बने, 16 साल लवंडी खइया है, कौनो कहा के तबे तोर बहिनिया मिलल लाने चौकिया वाली कहा के, अरे बहिनी, हम का बताई, ए अम्मा, बड़ी दलिद्दर हमार बहिन रहा, बिया के त हमरे घर में आइली, हमरे बेटवा करम फूटी गए, त बड़ी छहर बाज बजर छिनार रहली ते। सुन पहिले, जौन तोर बहिनिया हुआ मौसियवा, जौन मालूम है का कहत रहा हमरे माई के घउआ आइल रहा। बड़वर्गी कैले हुई हमार। बड़वर्गी ना कैले, कहा ना हमार बहिनिया एकदम छटल छिनार रहा। एक नहीं दसन लवंडा फसौले रहू की रही, हमेशा छठ दिवाली डाकत रहली त। अरे चल बाती पतंगड़ राज बनावे के, तो ठीक है? मत बनावा हमसे, ई सोच ले, जितना तू कैले हऊ ना, हम कुल पता हउए। का कैले आई रे? तो हम का का कैले बाजे चाहते? तो का कैले? ते हमार सास ही, तोर हम सास हई। तो हमार सास हऊ ना, और तो सास तेरे ना। और मालूम है, अगर ज्यादा जबानिया चली, वो ये कोच दे बकिया फूट जाई। कि सो, हम अरे राम हो, देखा, देखा भैया, देखा, ई पतोह है, हमार माई भइलिया, हमार सास भइलिया। नाही, तू हमरे बाप के मेहर बनबू। हमार सास भइलू। नाही, तू पहले बतावा। तू हमर माई बनबू। तू ज्यादा बोला, तू देखो ना, खाना पीना कोनो बनाई, कुल फेंक के हट जा। बनैबू। सोच ले, हाँ। तू हमार सास भइलू, खटरा भइलू, मर गई नी, उ भइलू। खटरा मर गई नी, तोहू मर गई हो, तू कम से कम हमरे घरे में गरा तो चल गल हो, तोरे बापे के राखा जाती का रे? तो नैहर लेवे जाती करे रड़वा, कंचोदी रे। रे, रे, रड़वा, रड़वा, रड़वा मत करे, ते कोच देब, अखिया फूट जाए, तोर अखिया निकाल के गोटी खेल जाबी, सोच ले। 12 बजे राँड़ के बिटिया उठियन बनाई है। तू राँड़, तोर बिटिया राँड़, तोर जब है दू दू चार चार बिटिया कुल राँड़ हो, हमका राँड़ मत करे। हरामी। ता कंचोदी, ता बुढ़ाई में तोरे जब चौचका आँख फाड़ के लखा ली ना, तो जब कजरा लगावलू ना, अखिया निकाले तो हाँ, कजरा तोर बाऊ राम ललवा लिया के देला है, लखमी लिया के देला, उ कंचो दवाई कर कमाई मांगे के भगौती खा दे कर भाई बाप मर जाए। लिया के बिहाय देले राणवा, हमरे छाती पे मोम डारे के एक कचरा तो भगौती ले जाए। ई तोर छतिया कितना बड़ा हो? का कहली रे? देखी ताकि दी छतिया। अरे कितना हमार देखबी तो से ठीक है हो। हाँ, हमसे ठीक तो तोही। ए राम ललाऊ, ए तो भगौती ले जा, तोहर बिटिया बिहाय जाए। तू चल जा घाटे, चल जा घाटे तिरमोहारी का ई ननियावा के बिहाय देला साड़िन बिटिया हमरे घरे भीख मंगावा कमाई। तू भीख मंगा, तोर दामाद भीख मंगा, तोर खानदान भीख हमारे दामाद काहे तोर दामाद, दामाद का हमार बाप तू गरियावत हो? अब बुढ़वा कंचोदवा कैसन मेहर लिया लो बाहर खाल छहर बाज। के? अब बुढ़वा फुकौना। बुढ़वा कुछ कामू ना, बुढ़वा बम्बई मारो ऐसे हुचवा से उलट जाबू तू। बुढ़वा यार तो करेजवा चढ़ के परौना काढ़ लेती, अरे सोच ले। एरो बुढ़वा रहा, तुहे ले ले दे दो की। अरे ले ले, तब ओकर नाम निहुराए के ऐसा दे इतना कि उ ना पावत, ई सोच ले। ये बतियावे। छिनरा न रहत ना तो दूसर में हाँ, तोरे माई के लेके भागल रहा, तोरे माई उर्मिलवा के लेके भागल रहा। जैसे तो हमरे बाऊ के छेड़त रहली, मर बाऊ वाला ने राती के त उ कंचोदवा करे, ओकरे सूर वाले का भगौती माई ले लंडवा के जा करे, लौकत हैया ना, कहाँ, कहाँ, झज्झे टोई, ओके का, अन्हरा का आँख मारा रे। अरे बाऊ के जाके खटिया में सुतली, बाऊ के पकड़ के टोवत रहली। टोवत। चिल्ला के भगला। का ओकर टोवत, ओकर तो कुल खत्म हो गया, टोई करे कुल त हाथ गोड़ झूल गइल है, कौनो काम के रहबे ना खायल। रोज कचर कचर करे राँड़ के बिटिया। हाथ गोड़ झूल गइल ना, और तो सही रहा। और सही रहा। और का? करे राँड़वा ते हमसे बाजत ही रे। राँड़वा के बिटिया, राँड़वा ते बाजत ही रे। सोच ले। करे ते बाजत ही रे। हे, हे, का भरे? हे, हे। अपने माई के मना कर दे, नहीं तोर माई के बुढ़ाई बिगाड़ देबी, सोच ले, बुढ़िया अरे माई। आई नहीं तो से उधाई लो। हम सोचत है कतौ काम धंधा करके चलत, घरे खाना पानी खा पिए पाओ। ये हर जीना दुश्वार कइले पर परिवार जवन बाटे हैं, खुशी खुरमत रही। अरे भैया हो, खुशी खुरमत से तू हमार लड़का हमें सिखइबा, इतना हमें बोलत हिया, हम तोहर माई है कि ई तोहर माई है? हम नइकी माई है, तू पुरनकी। नहीं, नहीं, चुप रह बे, चुप रह बे। हाँ? चुप तो ये। कुछ अदब करता है? अपने माई के सुनला मना, हम कहते कुछ अदब लिहाज बा तोरे? का चीज कर ले? 9 महीना लेके हम ढौली, आज भुलाए गेला ने कि ई माई के ले राम लला का माई। चुप रह बे। देख ला तोरे सामने गरियावत ना मारा। बाबू के। जा, जा बाबू गरिया, कटने जाबू, हम कहत ही। तो हम तोरे बाबू के लिए निक लगी? काहे गरियाबू? तो तोहर काहे गरियावत हम कहते, हे भगवान, हाथ जोड़ते, तू सही खुशी खुरमत रह, तू सुबह सलाह से। ना रह दी बुढ़िया। हमारे खा जाए भैया, हमारे को मारी ना बा, मारी ना बा, मर जाए, कूद जाए के पेपर करे, भतरा काटी, एकर भाई बाप मर जाए। पहले तुम जा, कहा दे, माँ एक दाई मुँह के शांति देते, तनी आराम माई के मुँह में फेविक्विक के चिपका दे। ओए हो हमारी माई। अरे चुप रह तू तन क्या? तू एक बात तरे ना बताऊ। काहे के? सास होवे कर तू। कमाई खाती। कमाई नहीं खाते तो का तू? तोहर कमाई खाती के काहे हो डराई हो ना? एक ही के नाते आज हम बाटी है, पैदा ही है कि तू ना पैदा के हम अपने से ना आले, बियाह के लेके आल है, तब आई है, लोगन के नाते बड़ा आशा। महाभारत करबू? महाभारत नहीं, रामायण कह दे। भैया, बात सुन। हाँ, भैया, रोज दिन माई, पहले हमार बात सुन। देखा, रोवत है। पहले हमार बात सुन। माई का आत्मा दुखे, हम तू है लेके तोहार बाप, तू पेटे में रहला, भैया घर से निकाल, मजूरी ददूरी कह के तू है पलाली, कैसे कैसे भाई, ई राम लाला कमाई आए के तोहार माई हमें बुआ कहा दिया। का रे राम? देखा तू रे। चुप रे। हमें गरियावत है। गरियावत है तू, गरियावत हो। के गरिया? गरिया तुम्हार मुँह फाट जाए बा। मार के दिखावा। करे माई, बताई तो हम। बतावा, हम सोचत हई काम धंधा काहे के बाटे, आलू उलू खोद के आए पे चली खाना भैया रे, खाली इतने काली 12 बजे बनावल, तो बताई जैसे फिरंगी के रहे तर तर तर। बतावा सबके घरे कितना बेला हम गोरू चौवा लगरी सूत के उठत क्या? रतिया भर का करे ली रे? रतिया तोरे बेटे को अच्छा तो पहरा दे अरे राम, पहले सुन माई, आराम से बोला जा, पास पड़ोसी सुनी है बात, बस सुना ए बहिनी, सुना ए राम ललवा के माई कहत आलू, ऐसा पतो बाहर खा लिया। ई राड़वा का राख ए माई, साथ ए, अब हम जात है, जा। तब तक भगाऊ की ले जा, जो ऐसे। हम जात है, समझो? भग तो लत मारुआ रे, तो मेहरी सुनत है, ए। नहीं, माई के सुना। हाँ? माई के मत सुना, भैया के सुना। भैया के रख ले, तो अगर बियाह करके लेके आई ना। कैसे का कहती रे? कुछ नहीं, कहली कि माई। कैसे रे? आ, इतना ना, इतना ना बुढ़िया भइल है। हैं? मरबू? ना? मरबू हमके? भैया रे! भैया। ए बबुआ! का हो रे? अरे! का हो रे? हैं? का हो रे? हाँ? का हो रे? कुछ नहीं। बक, बक। इतना आजकल तो हम सबके, हाँ? तोर माई बुढ़ाई में लवंडी भइलो के भतार चाहत हो? हिसाब से मारो, हिसाब से। मार दे, मुँह फाट जाए मार। हम मार दे। मरबे? हम मारा। बतावा, जब हमसे इतना लड़त, पहले सुन, जब हमसे इतना लड़त रहते, तो हमरे माई से लड़त होबे। माई मार दुनिया तो पिरात। हथवा पिरात है, तेल बुकवाई ले गाय दे, तू साथ रह, खाली, खाली कह, खाली कह, अम्मा हमार, हाँ? तू लगे, वो काहे लगे, वो हमार रूम में से भी टूट जाए। माई, रोज दिन जाए के मार दे, बन जाए, तेल लगाए दे एक। ओके तेल लगा तो भगौती ले जाए। एक लोटा तोहर बाप ना पानी देले। कहो माई, तोहर गुलाम। देख, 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 देख ला, अरे भाई, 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 ए भाई। अरे, अरे लाल मारा। जा। बुढ़ाई में ना, भर खा लो भाई। जाता ही ना लोग। जवानी चढ़ल बुढ़ाई में, राम लोग मरा ही जा, हम जाता नहीं, तू मत जा, हुआँ मार नहीं। के? तू कम बाटी हो का, पहले तू मार तो हम ना देखत बाटी है। तो का फूकले से नहीं तो मैं तू अपने माई के सुन ना। रे तू, सुन, सुन, माई। देख तो का भगाओ तिल ना भाग लो तो बरुआ ये ते मेहर बस गो बा। जाई ओकरे लगत तनके मीत भाग घरे से, भाग। तनके मीत दे, तेल ओल लगा दे, जा। ऐसे चोक का परनवा ले ले, समझला? अब हे राम लाला को माई, आवा। हाँ, ये हमर भाऊ के बिहार है। अब राणा एक कंचोदा, अपन भाई बिहार चल गइलू। अरे हमारी माँ। ओ, ये बात खलवा। आओ रे। अरे बप्पा रे बप्पा, मरले से रे। अब हम जल्दी गाँवपुर में घूम घूम का हेरा नलवा मारी मरले से रे भैया। हे हो। का हो? कहा कि हाँ। छोटकू इतना पढ़िया लिखिया ना का? ई ना तो भाई पढ़त लिखत हन तो पढ़ाई लिखत है। अब वही का पढ़े लिखत हन, पढ़े के बहाने जाके स्कूल में ले निकल के उधर कहीं गुल्ली डंडा, कहीं उधर गोली, कहीं उधर खेलत है लड़कन के साथे, पढ़त लिखत है ये ना, तनकी तू डांट ना सकता का? चला अच्छा, आवत हन, हम डांटिला ना, अगर पढ़ा लिखा तो न ऐसन करा, कतो परदेस भेज दे, जाए के आपन दू पैसा कमाए या कोनो गुण सहूर सीखाए। नाही, हाँ? ऐसन मत कहा, तनी डांट के उनके नाही, जैसे ना करिए, पढ़िए लिखे तो का होई? हाँ? आपन जाए दू पैसा कमाए तो। ए, आ गए। खाना देता, भूख लाग, खाना खा। यहाँ बैठा, बैठा, पहले बैठा, बैठा। बैठा। कहाँ से आवत था? हाँ, गरे कहाँ? वो बगीचो में गरे थोड़ा काम रहा। ई रहा, हाँ। अब तू हमार छोट भाई है। हाँ, हाँ, बाटी भैया, तो बतावा। ई बतावा, जौन है, ऐसा लुहेड़न की ना घूमबा? नाही, कहाँ घूमत रही? लुहेड़न की ना घूमबा? पहले बतावा। नाही, घूमत नाही, देखत है, पढ़े। नाही, तोरे दोस्त एक लड़का आल, आल बतावत रहला कि जौन स्कूले ना जातन, खाली जौन हो संगे गोली खेलत हन, पैसा खेलत हन, जुआ खेलत हन। कवन सार कहत है हम स्कूले ना जाई, तोरे समनवा जाइत ना देख तू ना धोई के। अरे तू स्कूलिया में भाग आवत है, तब तक गोली खेलत है, पैसा हार जात है यार। तब तो घरे आके कहा कि पैसा हार अब गया, हमरे मुंह देखा, बहुत बात निकलवावा कहीं। ताश खेलत है, सिगरेट पियत है। के कहत है, कवन सार कहत है, हमरे लगा ली जाए क्या पान खाए के जौन हो टहरत है। हवा तोहार दोस्तवा सतीशवा तो आ रहा कहे। ओ ससुर का आज उनका हम लतियउबे करे ससुरारी में लेके जाए के। नाहीं भैया, का कहे, जे पढ़त लिखत है, देखत है राजू। सुना पहले, हमार जब छोट भाई है, तो हम एक बात समझाए दें। हाँ भैया। अगर कायदे से पढ़े लिखे तो मन लगत हो पढ़ाई में तब, और न पढ़ाई में मन लगे तो तू जा भैया, कौनो दूसर काम धंधा सीखा। नहीं भैया, अभी सोचत ही पढ़ाई ठीक हो, हम देखा समझा के जात है और कायदे से अपन पढ़ा लिखा। देखा, तू छोट मोट दुलरुआ देवर हुआ, यही से तोहके समझाया जाता कि ढंग से पढ़ लिख ला। हाँ, नहीं तो फिर झउआ फरसा करबा। नहीं भैया, तोहरी नहीं, महू पढ़ा लिखे बा अपन, नाम लिखा है, अपन पढ़बे करब राजू, नाम रोशन करब का ही, मतलब 10 जने के यहाँ गोबर उठाई के है। हमके तो लगत कि गोबरा उठइबा, नाम तो क्या देखा है, का कहत है? कहो, ऐसे काहे के देवरे के? हाँ, हमार छोट भाई हो। हाँ। काहे बदे ऐसे कहा थे, गोबर उठाई है? अरे, इनके भला के लिए ना कहा थी। ठीक हो, पढ़िया लिखिए। जयराम। आए देखा। अरे, का भल हो भैया? जयराम भैया। जयराम भैया। कैसन रोवत है? का बात भइल है? ए, राजू, हमार मेहरारू महतारी झगड़ा के बाटे। अच्छा, अच्छा, न उहे लड़वा कम बा, न उहे कम बाटे। ओकर भाई बाप गरियावत महतारी के, तो ओकर भाई बाप महतारी गरियावत भैया। अब हमरे जिंदगी नरक घोर उठब, समझे? अब हमरे जहर घोर उठब जिंदगी में, सोचत ही भगवान का करी, कुछ सुझाव ना करो राज। तू आया, आया, अपन कष्ट बतावे। तू चीज बड़ी है मस्त, मस्त, तू चीज बड़ी है मस्त। अच्छा, ये बताओ, कष्ट बतावा आइला कि हमरे मेहरारू संगे चीज बड़ी है मस्त, मस्त करे आइला? कहत है, वह कहत है। जहाँ रहला तहाँ तू उल्टा सीधा काम करे। अपने जिंदगी कहत है, तू चीज बड़ी है मस्त, मस्त, अब हमरे जिए में कोनो फायदा ना भैया। हाँ भाई, ये बात सही कहत है। कोनो उपाय बतावा, नहीं तो अच्छा, ठीक पागल हो जा। हम सब एक ठे उपाय बतावत है। हाँ, रमेश भाई, बताओ। तोहरे देखा, माइयो समझ जाइए, तोहर मेहरारुओ समझ जाइए। उपाय बतावत है। हाँ, हे देखा, तोहर इसे रंगना उंगना लगाई के, और कह जाई कि ये छते पर से कूद के अपन हाथ गोड़ तोड़ लिए हैं। हाँ। ए भौजी, हाँ, हाँ। तोर वाला कजरवा, तोर वाला लिपस्टिक लेके आई है, काम बाटे थोड़ा। हाँ, हाँ भैया, कोनो राय ये बताओ। उपाय बता देत है, वैसे करा, और चल के जौन है लंगड़े लंगड़े चला। हाँ। हैं? तब कहिया, "अरे, हमरे बचवा का होई गल?" तब बतावल जाई हम सब चल। ला काजल। बहुत सही भैया, बहुत सही, बहुत सही। जान लग संजीवनी काम के है, तन के काम करत भैया। संजीवनी बूटी देती। ला काजर, आँखी में अपने लगाई ली है और ये अपने मूड़े में लगाई ली है, ठीक बा? हाँ। ए भौजी लगाई देता बढ़िया से, और घरे जाए कह दिए हमारे एक्सीडेंट होई गए, ना है तो छते पर कूद गए गड़हा में, हाँ? डायरेक्ट, हाँ। हाँ, ये उठ लड़की है। ए, तोहरे मेहरारू क हाथ बहुत नरम बा। अच्छा, यह कुल करबे हो? ई ना तोहार जुगाड़ बनाई जात हो, कैसो झगड़ा शांत हो, तो तू मेहरारू क हाथ नरम देखत ई ना, बहुत नरम हथवा, जैसे रुई क फाहा। हाँ, तो भाई, नई नई शादी भइल है, तो रुई क फाहा न रही। अबहिं जनात है जैसे तू लड़का है। एकदम जनात है जैसे टर्की के नीचे चला गया है। अच्छा, अच्छा, हाँ। बहुत, ए बाजी, तोर हथवा तनी तो इनके एहू पे लगाई। हाँ, हाँ, उठो, उठो, कट कुट गिरा। जब नहीं कुल फूट के बे। फूट गया पूरा। भौजी, तोर हथवा कितना मस्त महकत है, देखी रे। भैया, देखा भौजी। अरे, ई का करत है भाई? ना, एक उपाय बता दे, कि हमारे जिए के सहारा बता दे बाटा। हाँ, तो ऐसा उपाय बताए, अच्छा, लंगड़ात की जा। हाँ, लंगड़ात की जाए, एकदम गोड़ों पर बनाई के। हाँ, ठीक। ऐसे भचक गया। अच्छा, अच्छा, चलो, ठीक, अच्छा, जा। हो गए। हाँ? ई का घबरे में ते गुड़ा भाग पढ़त है का ते? नहीं। अच्छे से बनाओ, जना ऐसे, लाग ऐसे लगा, लागा बा ऐसे। अरे, वैसे जिन बा। बढ़िया से बनाओ, अच्छे से बनाओ। मजाक जिन बनावत जाए, हम बेइज्जत हो जाए वहीं। नहीं। नहीं भैया, तुमका बनावत ही अच्छे जना, तू लड़का है यार, ये तो लड़ाई का ऐसे मारे है, करिया। ए भैया, ए भैया, सुना पहले, एक बात बताई। हाँ भैया। न देखा, बड़की माइयो कम ना है, ना तोहार मेहररुआ कम है। नहीं रमेश भैया, दोनों एकदम करजवा पानी कह दे। करजवा पानी कह दे, लेकिन ना, हाँ। तो चला ऐसे कुल रूप बनाई के, हाँ। और लंगड़ात लंगड़ात चला। अब कह दे बड़की माई से कि देखा, कौनो तरह से हम सबे जात रहे, रस्ते देख ले, हाँ, और नहीं तो इनकर एक्सीडेंट हो गया या कैसे चला, साथे चलता ही हम सब। हम सबे बता चला, आराम से चलिए, लुढ़क के, लुढ़क के। यही से लंगड़ा शुरू कर। हाँ, यही अगवा से मतलब पहले है। एक्टिंग करा, देखी अच्छा होता कि नहीं। लंगड़ा एक बार। हाँ। हाँ, हाँ, एकदम सही। और हम सब आगे पीछे पकड़े रहा तुमका। राम राम, चला भैया, राम राम। अच्छा, चला। अरे, लंगड़ात के चला, लंगड़ात के, लंगड़ात के चला। वो हमसे बिछड़ के नहीं रहा। इधर से, इधर, इधर, इधर ये चला। हाँ, भौजी, पकड़ के बताओ तो। हाँ, ऐसे। हाँ, आओ लंगड़ा। हाँ, भौजी, आओ, तब ऐसे दोनों कैला, ऐसे। तब थामे रहो हम ऐसे। हाँ, चल, हाँ, लंगड़ात के। सही चलते हैं ना? अरे, ऐसे, ऐसे। नहीं, नहीं, ठीक चलत हन, ठीक चलत हन। हाँ। अरे। अरे भैया, ए, भौजी, कुबरा कहाँ? कहाँ यार, हमारे मेहररुआ कुबरा नहीं जाता। अरे राजू, हम कहे, हम संभाल ना पाए। तो तोहरे नजर में हम सब ना दिखाता ही, हट भौजी, हट, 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 हट। का करे भौजी के बात है, हम संभाल, मरवावत है, हाँ। संभाल ना अरे, नहीं ना, खड़ा के गिर जात है कि हम चांस मरवावत है। चल, हाँ। सही चलत है। एकदम परफेक्ट चलत है। ये टंगिए, टंगिए पिराए लागत है। अरे यार, गाँव देश वाले कहीं जना, गाँव देश वाले देखें कहीं लड़का आई बाटे। हाँ, हाँ। ए रामलालवा के माई, आओ रे, आओ, आओ त अपन बेटवा भतार खाती। इनके घरे हमेशा ए कंचोदी। झगड़ा चालू देखत है। उ गयल, उ गयल मेहर पशुआ बा। करी कहाँ गयल का भगौती ले जाए छोड़ के गयल ह ननियमा के। चंदन रमेश देखा भाई, झगड़ा चलत हाँ, है। सुनत है, सुनत है, ननियमा के। सुनत है। यही फोन में रहा। हाँ, यही फोन में चला इसे। अच्छा, चल, चला, ठीक, ठीक। ये फोन। अरे। ए रामलालवा के माई, हमार लाल भाग गई ने, हमरे भैया भगाए देले सर। अरे बोलिया बोल। अरे हमार भैया कहाँ गई ने रे, ये भतरा काटी। काला तो का फूका बदे व्यवस्था करे। हमार फूका बिना तोहर माई उ कंचोदा मर जाए, और तोहर कंचोदा परमिला मर जाए, घाटे चली जाए, बेटिया देरी के साड़ी देलू है, तू हम माता माई उठा ले जाए। बुढ़वा फुका जा तो दमदा फुका जा, तब मर जो तो चार दिन के काम के जो कच्चा बासी पर जो। हाय हो मैया, और ये का? तो से कब कमे आवाला बुढ़िया। ए रामलालबा, रामलालबा कंचोदवा रे, अगर हमार बेटवा अगर कतौ कुछ भइल तो का चबा जाब, येहू माई के चबा जाब। हम बिना भूजले चबा जाब। हाँ, हम बिना भूजले हम लाई भइली, चूरा भइली, भतरा काटी हमें चबा जाए, हमारा मांस या रे। तो ही किचाइन करके हमरे आदमी भगौली है। रात तक किचाइन तै हमारे बेटवा के भगा देली। अगर हमार आदमी न आया ना तो हाँ, हम याद करवा देली, एक रोटी बिना तरसा देली ना, तो हमरो नाम सीमा नहीं। सोच ले। पहली बात, हमारे एक ही बेटवा रहा, अगर हमार बेटवा हमार वंश उजरला, तू है खान के तोप दे। तू है, तोहरे चलते तोर वंश उजरत हो, तो है मेरे आदमी। हाँ, हमारे चलते 12 बजे भतरा काटी सूत के उठत है, एकर मांग दर रहा, एकर मांग दर रहा रामलालवा के माई। मांग बोले? दर रे। कुकुरिया तो बेटवा करी सब हमार मांग दराई रे। कैसे तो कहा रे कुकुरिया? ई गयल है कंचोदवा कमाए गयल है, इंग्लैंड गयल है कमाए गयल है, का भगौती ले जाए, यही दिल्ली है, ई लत मरुआ खाए गोर। तो अरे! बुढ़ाई में के लिपस्टिक आना, काजर आना, जब तेरह ठो भतरा के लिए दिखाई भी ना, वह कुल कमा कमा देले जी। कवन भतरा काटी देखले से रे, कवन कुतवा छिचोरी देखले से रे, अगर भैया बाप मर जाए। तो और मर जाए कुकुरिया, अरे बनरी कलूटी। आय हो। कलूटी तो हइया है। अरे, तू भगौती ले जाए। तू हमार आदमी रहला कि तू सगुनी रहला है? एकर चमड़ा गोर लिया के हमार छाती दर्द दे रे। अरे, हमारी माई, तू भगौती ले लंडवा के चली जा। क्या कही कैसे से अपना बुढ़वा का आदि कंचो दबा के एकर भगौती ले जा। ऐसे करता रहला तो भतार तुके छोड़ के चल गया। यही तोरे मुहवा, यही तोरे चलिया पर। तबे तोरे बाबू के ना लौकन, तोर माई के वो उठवावे ले जाए के, तै का बतियाई भी रे? जैसे ना त हमरे बाबू के टोवा तरे, उसे त सोचे थी, का माई दूसरे टोवा वाला। हाँ। तब खुद टोवा वाला कुछ त भगौती ले जा, कुल खतम हो यार, कौनो काम के ना काज के, दुश्मन अनाज के। तो के 10-10 दिन, तो के कैसे पता? टोली ना तो जल्दी कैसे तू खतम हो गया है? अच्छा, अच्छा, चला ला, और 10-10 दिन आवा नहीं, अपने भाई बापे का कमाई चिचोरा ला, अपने बिटिया का चिचोरा, गुचेली, ये समधी नवरू, ये समधी, उ लतवारू घरे जुड़ता ही ना रहलो। अरे, ये बते समधी, समधी करके लकड़िया लहन ना कि तौना तो चुम्मा देली कोनवा तरिया। और का? हाँ। तू के चुम्मा लेली उनका तो। हाँ, एतना नहीं हमार आदमी कभो लेबे ना कली, ओके हम चुम्मा ले। तो ले इहाँ कहाँ? तही दे देवल करती कहन, तै दे देवल कर। हमार आदमी इतना हट्ठा कट्ठा खुदी, हम तो बुढ़वा के छिनरवा के काहे पाल पोस के बेटवा देली साँड़ की नहीं। हाँ, पाल पोस के बेटवा देली। बिटिया के बैठा देले हो तू। का करे तो अब तो लेके आइलू? वही रमला। अकेले ना आइले, बाजा गाजा के साथ गइल लुआ ने। वही रमलालवा के तई बैठ गइल होती रास, अपने भाईवा के बैठ गइल होती, का करे आइलू हे नानी? चुप रे। का करे आइलू हे नानी? का करे आइलू? का नानी, अरे का माई, हमरे का भौजी, का लालऊ। हमरे बेटउआ के रामलालवा के माई खइले दो भैया। ए रामलालवा के माई। ले, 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 इतनी कमजोर। ले, तू से कमाई रे। अरे, हमारे भाई, हमारे। अरे, ए, सुनो क्या, सुनो, ए, का लड़त हऊ? हाँ? हमारे भाई, हमारे देखा। ले, ले। चला। अरे, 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 अरे। ए! अपने मन के अरे, माई। ए! ए, सुना, सुना। अरे, बापा रे बापा। माई रे। ले। अरे, हमारे भैया। गए रे। गए, गए। तू लोग गिर गन छते पर से धोती जबान में दूसरे के करत जाऊ ना। ये बुढ़िया के चलते, ये अरे, हमारे माई। के छुड़ावत है? मार अपने में दूसरा हो के खमाच देत बाड़ू जा। हमार जिंदगी है, सब बचाए ले ना, मर के वो भाई करे तो लगे, काहे कैसे के भैया, काहे अरे भैया, अब गाँव तू कराला बचाए ना, कैसे ना बचाए? हाँ? ये का हो गया? तोहरे सबके दोनों जने के झगड़ा के चक्कर में देखा इनका ई हाल भइल हो। ए, बुढ़िया के चक्कर, हमरे बुढ़िया के चक्कर में भइल हो कि तोहरे चक्कर में? तू सब लड़त हो, तू सब मानत ना बाटू, तोहार सब झगड़ा झंझट देख हम कहे छत पे चढ़ के कूद पड़े। तू मर जाई, मतलब विधवा हो जा। छत पे चढ़ के कूद पड़े हम, ये सब घर रोज रोज की जाहिर कइले रहा, हमारे भैया पिसाई गए, ओ मैया। तुम्हारे चलते, सुनो पहले, जाते के पैसा खा जाता, आते के ना छते पर से कूद पड़े, ना मर पाए, चोट, हाँ, चोट लगी, हम सोचे फिर लंगड़ात लंगड़ात चलता ही कुछ टूट अरे हमार भैया, पहले सुना, तब सोचे दूसरी दाँव चली, हम छते पर चढ़ कूदी, ऐसे हमें बचा ले। जा, जा। अच्छा, इधर ना, हम के ले चलल होता, हम तो सतवा कूद गइल होई। ज्यादा थूको जी, नहीं टोटला लिए निकल जा। हाँ। ए भैया, तोहार बड़की माई हमें मारा दिया। ए भाई। नहीं, पुरनकी माई हमें लाते मुक्का मार। सुना, तोहार तो हाथ जोड़ता ही भैया, हम जात ही फिर छते पर। नहीं, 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 नहीं। अब ये नहीं आया। ऐसा मत करा। पहले सुना। ई लोगन के समझावा, ई समझाई जाई, समझाई जाई। कटैया नियर, पिलियवा नियर लड़त है ना कि ओमे दूसरा के खमच देते हैं ना, एक दिन एकदम पिसा जाए कि एक लोग खत्म हो जाए। बाकी सही खाई के तब मारी, ये तो हमारी के खाई है, तुम्हारे दुनिया की खाई हुई है, ई नागिनिया है, एक करिया ही नागिन है। ज्यादा जी लोगन है, करिखो पोताई जाए। अच्छा, ठीक है। हे भैया, रमेश, चंदन, हाँ, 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 भौजी, अब ऐसे ही ऐसे लड़ाई, अब हम जाते हैं। ना, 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 भैया। छते पर अब के कूद के मरा जाब हम। नहीं, हम ना लड़ब, तार माई ए भैया, ए रामललवा का माई के समझावा। ए भैया, मैं जाए। अरे नहीं, ना, नहीं, नहीं। अब जिन जा भैया, हैं? ऐसे ना है रमेश भैया, सुना। ऐसे ही ऐसे लड़त रही तब की चाहे हमार कान पक बाटे, अब की छते पर पिछवारे कूदब, खड़ंजा डायरेक्ट जाने। नहीं, तुम, हम ना तोर माई से उस बढ़िया तो बोलो, बोलो। हाँ। नहीं, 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 जाए कि नहीं बाटे, अब तू ही रहा, तू कतौ, तुमको कुछ नहीं करे बा। ये दोनों जने सुमत सलाह कइले, अब ना गाड़ी देब। हम ना लड़ाई करब, तो हम करवा देते हैं इनको भैया, हम कुल करवा देते हैं। चला ठीक वो कहा था मावा, हाँ। का बात रहा है, मतलब, ये काहे छते पर कूद गए हैं? भैया रे, हाँ। अच्छा बता, हाँ। हमरो जेठान रानी सवेरवा उठ के पीसे बोई, 10 बजे सूत के उठत ही, ई बेला खाना खइले का। शहरी हइला ना, मन निदिया ना टूटला। देखा भैया, शहर के चली गाँव में तू ना बोल सकत है। अरे काहे ना बोलब? ये बताओ तो आदमी, आपन आदमी हमार जाए कूदे जा। हाँ, हाँ, नहीं, तू ऐसा नहीं, हम तो बुढ़िया खात, हम ना खाते अपने आदमी के। ए, ना तो आपन आदमी तू ना संभालबू, तो क्या संभारी? हाँ? हम संभारी ला, रात भर संभारी ला। हमार काहे बचवा भौजाई, आज के छते जो ना छते पर से कूद जात है, रात भर संभारत है। रात भर संभारत है। कूद गइले तो हम का करी, हम जल्दी तो हम कूद जाए इनके सथवा। हमार काहे मतलब ये है भौजाई, आज ना संभारबू तो आज छते पर कूद गए हैं, काल जाए खम्मा पर कूद जाई। अरे नहीं, कौन उठा बाटा है? तो बड़वार खम्मा देखे हैं। हाँ भैया, बाप अगली ना भैया, तो हमका ना जाए दे मुँह तक, तू टेंशन नहीं ले, समझावत है। ए, सही जगह। अपने, ए भैया, अपने मेहरारू के समझाओ, हम सही तरह भी कहा कि हम सारी आई ऐसे सूत के उठा बोल के सब। अच्छा रहे। काली से 3 बजे भोरवा में उठ के तोका रोटी सब्जी हाँ। सकले है। हाँ, अब वही सही बात कहा था हुआ जाए। अगर हमार जिंदगी चाहे तो माई के गोड़ हाथ दबावा, हाँ। ओका बोले के मौका ही जिंदा, तोहे बिटिया के नहीं माने। ठीक है, एक कसूरी रोज तेल मला बन गया। बहुत पुरानिया है, एकर गोड़ हाथ दबावा। ना माने ने तो कौनो बड़वार खम्मा देखा बतावा, वो जाइने हम गिरी तो उ नौबत ही ना है तो उनका खम्मा जाए बुधू राजू खुदे देखत है, 3 बजे उठ के खाना पीना बनाई। माई के गोड़ धरा, ये माई आशीर्वाद दे, तब जानब के दुनु जे सुमत से रही। चला ठीक भैया, ए भैया, अब हम सब चलते हैं जयराम, कहीं तोहार घर देखो था, हो चुका बाटे, अब 3 बजे उठ के खाना पीना ए दुल्हनिया, तै जो, तै जो, तै पर्सनल बात करे के तोरे बुढ़ऊ, तै जो। अरे, तो तोरे जेठा, तू बैठा भैया। भौजी। बैठ लाल, बैठ। चल भौजी। चल क्या सर का हो रहा है? ए तो का भगवती ले जाए, ले जो घरे ले आए के अंत पर। अच्छा भैया, तै बता, हमरे आगे के लड़का ई कहत हम शहर में के ऐसे सूत के उठब, एके समझावे, ऐसे गाँव में चला, ऐसे घर चली। नहीं देखा भाई, जब शहर में जब ले रहलू तो रहलू, लेकिन एक चीज ई करा, जब यहाँ गाँव देश में तोहार शादी भइल हो, अब ई तोहार आदमी जौन हो, अगर ऐसे कतो छते से कूद के मर जइहें, कतो खंभा पे चढ़ जइहें, हाँ। तो ई बताओ, तोहरे दुनो जने के झगड़ा कइले कोनो फायदा हो? अब बताई, हाँ? रात भर इन जगावल ना, सुबेरे हमार नींद ना टूटला तो हम का करी? के रात भर जगावल? ए, जैसे रात भर जागल ना, वो जागिलन के से तो नहीं, कोरा में ले खिलाई थे। ए, तो का भगवती ले जा, का कहा तेरे, वो समझावत है यार। हम अच्छा, समझावे अच्छा। वाला है कि तोहार राती का तुआ खिलवाड़ देखा है। अच्छा, ठीक है भाई। तो आजू से झगड़ा ना न करबा, नहीं, सबे? हम झगड़ा न करब, ए बड़की माई, तू आजू से झगड़ा जिन करा, ए हम भैया। थोड़ा समय से दे अच्छा, ये बताया था, बड़की माई, शुरू झगड़ा हुआ है कि नहीं? का कहलिए? बड़की माई इतना है, देखा, इतना गऊ है ना, उनकी ना क्यों हाउ ये ना हो। उनका दिल जीते पहले तू। हाँ। हम सास हई, हमरे में हाउ, 100 बेर गोड़ रखे कोई, तू अभी पतोह हऊ, हमार सास ना हाउ। हाँ, तो पतोह भी ना रहा। धरल करी ऐसे, ऐसे। माई आवाज नीची कर। जाने? अब तार मेहरारू हमरो से बोला। हाँ। भैया, एक रोटी से, एक धोती, सबे मतलब हमें 12 बजे खाना मिलल, हमार देह सुखाए जाए। पूरा मलकनवा नहीं तरह। अच्छा, ठीक भाई, एक बात बताओ माई, अगर हम छता पर कूदे से बचाए लेहन, दोबारा जात रहे कूदे तो मरस जाए दूसरे दिन। अरे, पहले सुन, पहले पूरी बात सुन। अब न पे मर पाए, खम्हा पे चला जाब, रात के पे कूद पाए तो मर जाब, तो तू दुनू जनी कैसे रही, तू सब कैसे रही? तो कहाँ से लाली लिपस्टिक? अरे, ए भैया। हाँ? तै गिरल है कौने तरीका, काहे का अथवा ऐसे ऐसे तिरकोने अखिया काहे कवन चोट ऐसा ना, नक मुँह के बला गिरे, वहाँ रही बलुअरी माटी। सुन ना, रह जा। बलुअरी माटी रही, खम्हा उठे जौन बाटे, कुछ खपटी खपटा धंस गया रहा। खूनवा गिरा था। खून गिरा था भाई। ई त लिपस्टिक है रे। हाँ? ई त काजर ह। का जानी? ए, तुहा भगौती ले जा, तोरा घाव लगल या। ई टेलर है। टेलर? पिक्चर अब बाद में चले। अरे टेलर, टेलर। अरे भाई, हमने काजल लेके रहला ना, ये ई टेलर हम भगवान कसम, तोहार कसम खाए के अब जाते खम्हा पर अरे नहीं भैया, नहीं। अब खम्हा पर गिर के नहीं भैया। मर के दिखाई देब अब। ई तुहा के कहले से? ई हम ही कुछ सिखाए हैं कि चला तोहरे घरे के झगड़ा देखा, ऐसे ऐसे करा भैया। और अब वह हकीकत में अगर कह ले तो हम सबके संतोष रहा। भगवान कसम, विद्या कसम, जाता है, आओ जाओ खम्हा पर का बाटे ना, मोटका तारो वाला ना। नहीं, नहीं, जाए दे, बेटा मान जी। मोटका देखे हूँ। सुना, सुना। मोटका देखे हूँ। हाँ, वही, वह तरवा जब खम्हा वही पर से गिरे। इतना अब सास पसोर, सास पसोर देखा दे, मान जाइए भैया। हाँ? सास पसोर मान जाइए अब। अब तो है ज्यादा मरबू? हाँ, मान जाइए। मिल मिला के रहू। मन मनावा, ई पतोह है, हम सास हई, हम ई हमें मनाई के अगर गोड़ हम धरी। ना, ना, माफ कर दे। तू माफ कर ना, भगवान कसम। चला, अच्छा, अपने सास को गोड़ धरा। गोड़ धरा। गोड़ धर के माफी मांग ले। कि तू माई हो, बिटिया है, ई कहा? सास हो ना, माफ दे कर। नहीं, माई हो तू, माई हो। माफ कर लिया भैया। चला, भैया हुआ से मैं माफ कर दूँ। हाँ, सदा सुहागिन रह। चुम्मा ले ले, ठीक है? तोर पाँव कबो ना ले ले। हम ले ले ली। हाँ? का रे? एक जरा उधर ला लिए चाटा था। रे भैया सुन, हम जाते हवा ने हरावे ने, कौआ ने, ए दुल्हन में अच्छे तरह हंसी हंसाते हैं। भैया चल। अच्छा, हम जाते अरे, हमार माई के तनी अच्छी में देखा। हाँ। चला तार मुंह धो दे ना। हाँ, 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 चला चला देखा। तार मुंह धो दे, ऐसा ना, चला घर चला जा। चला, सुमा, हे, सजाया है खूब ना। चल। वही से कभी माई के दिल जीते पगला, चला।